लागत बा कोनो मनइये आवत है। होइ गई दोपहरिया, बज गई 12, कौनो न होइए खेते में। अरे ओढ़नी, ओढ़नी, अरे ओढ़नी, ओढ़नी, अरे। ई प्रदीपे सरसों है ना? ठीक। कौनो बात ना, आज हमका देखा का करी तो सोच रही है। कौनो आवत हन का? एड़ी धमक बड़ा सुनात है। शांति से बैठ जाए, नहीं तो देख ले जाए, बताई दे। लागत बा कोनो मनइये आवत है। अरे, ई मेहररुआ के हम रोज देखित है, घास हमेशा करत है। आज भौजी के बताए जाई। अरे उचार उचार धइ लेबो, ऊपर घास छोड़ ले, के देखबो न करी, घास और पतरा। भौजी। अरे यार, तुम्हें लौकतो ना का? अरे सरसोईया में एक लड़की घास करत हो गई। हाँ, सही में? हाँ। कौन है? सरसोईया मजे को पार ले बाटे। कवन हाव? आज देखी पहले कवन हाव, तब बतावत ही। करे है रे, कवन है रे भतरा चोटी सवतिया? हमरे भतारे मेहर कवन हो? कवन हो एक सवतिया? करे कौन है रे हमरे दादा मेहर? करे है। तू हमरे दादा मेहर का बहिनी? हम तो ऐसे कहा थी, ते मैं से सेम का कहा था? ये करे का है? बहुत दिन का पैदा। हमरे भैंस गोरु नान का? तो शांति से कहना, इतना चिल्लात काहे को? हाँ, तो ओके ना लौकत हो कि सरसई पूरा फूल झरा जात हो इतना तेजी से, और तू गप दे, हर गप दे उपारे जाओ सरसों। पतरा काहे उचारी है, पाती काहे उचारी है, सरसों पूरा नंगी हो जात है कि नहीं? पूरा सरसों नंगे के ना हो, गिर जाए कि नहीं? ओकर लात न लागे, नंगे रहता। अरे बहिनी, ना आई तोरे खेत में, गलती से आई, कभो ना आई, गोड़ ना हाँ, तो कभो भी ना पहली बार आया, समझे, इतना चिल्लाते हो। हाँ, तुरंत निकला, तुरंत निकला। इतना झगड़ा हो ना, तो गोड़ में हम खेत में गोड़ ना धरे होए। झगड़ा हो जिन का, ऊपर से आए के हाल के पूरे सरसों में खेत उपार लेही। सरसों के एकदम नंगी कहीं आज। चल निकल खेत से निकल। ए, ए भौजी, देखा तोहार ये हरदम रोज आवत रही, रोज, रोज आवत है ये तोहरे खेत में। तो पहली बार हम आए हैं। पहली बार देखत रहो रोज। हम देखा रोज यही रास्ते जाए थे ना, रोज देखे थे। ना देखत रहे। तू ना देखत रहो ना। काहे तू हमें ना बताया? अरे आज बताया, आज जब पेड़वा तोहार उपारे लगे थे ना, तब हम जाए। पेड़वा उपारे से देखी रे, देखी, देखी, देखी। यार पाती हमार हटा। यार, छोड़िया कर। यार देखा, ये उपारे। कहाँ उपारी है, कहाँ उपारी है? पीछे है। ये बिछान है। और का? चल निकल, तुरंत निकल, तुरंत निकल। चिल्ला का जात है ना? अरे बारी का खड़गा ले चल रहते। मारा लगा दे, भौजी मारा था। बहुत बोले आए हैं, अपने खेते में बोले आए हैं। लप दे, अपने बाप खेती समझे रही, लप दे हाथ कर आवत जाई है। पूरा खेत, बाहू खाऊ गए। पूरा इतना सरसों फूल एकदम झाड़ ना है। इनके सब बाप रहा था। बता 14 लगिन के। कौने में यार, अरे भतरा चोरी इतना गरियात सवतिया, तनको लाज शरम के लागत, कैसे अपने नैहरा में कौन के बियाह के लइका? तने भर खेते मिल गए, देखे पागल कुकुर है, जन चुगली लगा के ना मिल गए तो कतो कूचा बना। और रही बात सरसों के, देखा इनका सरसों में कैसे लथेरी है। अबे त अकेले आ रहे ना, चार मिनट कौन लिया इकाई।